लाओ चली, लागत बहुत हरियर हरियर घास है, भैंसिया हमार 5 लीटर दूध दे दी। नहीं बैठ काटा जाए। लाओ, काट ली घसिया यहीं, भैया हमहू काटब। अरे हरियर हरियर घसिया, भैया हमहू काटब हो। हरियर हरियर घसिया, भैया हमहू काटब। अरे कितना मजा आवत है घास काटत यार। ठीक रहत है यार, खेती किसानी करो, ये महान कितना मजा है खेती किसानी में यार। और बैठा रहो घरे यार, ऊब जाओ तो नहीं मजा आवत है यार, का बताई। ए, शांति से काटे को काटो, समझ में आवा? क्या लाओ ना ज्यादा, खरीदे ना हो खेतवा जौन बहुत बक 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 करा तो ठीक है। ये खेतवा हमारा ही हुआ है। तोहरे का हुआ खेतवा? मजा केतना आवत है काटे म घसिया, आज जान पायन ए मंगरू काका, आज ए भैया, ए! पायन। ए, ई हमार घसिया काहे ले लियो? कब नहीं मरे दोपहर से एक बोझ घास काटे, तू आयो तो बजे माँ घसिया उठा लियो। बकबकाओ ना ज्यादा, तहार तमन बहुत सुन बहन हम। बकबकाओ ना, ओकरो बारी है, ज्यादा बोलो ना तो खेत वो तहार ई का, ई कौन जबरदस्ती हुआ? हम तहार घसिया थोड़ी उठाए ना यार, चिल्ला दो खाली फोकट में। यार, नहीं तो तू अब की काका, बीमार तोहर छगड़ी। बहुत चिल्लात है यार, यार अपन ईयरफोन लगाई ली, गाना मगन नहीं ठीक रही। हे मंगरू काका, बीमार तोहर छगड़ी, हे मंगरू, हे मंगरू काका। हे घटिया है ये कुल है यार। ए मंगरू काका, हाय, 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 हाय। ए मंगरू काका, अरे दादा, एतना मजा आवत है। अरे घसिया का काटे मा एतना मजा आवत है। ए, घसिया। एक बार इधर ना सुना, जैसे का? का हुआ बे? ये दुई चक्कर काटन, दुई चक्कर घसिया। हम कहीं ना घसिया, हम जानी था, मूड खराब कर दो खाली फोकट में। मार दे, लो ला जाबो। खड़ा हो, खाली बैठा हो, करे सुअर घर बैठा हो ना, कुछ करो ना धरो, तो घसिया कैसे कट जी? देखो आप, 2 मिनट भय आए, तसला भर के कर कराए। मेहनत ई तसला ही हमारे घसिया, तारा तसला ना, मौज बस। मेहनत करे तू, चल मेहनत देखो, मुँह देखो, मुँह देखो, मेहनत देखो। ई देखो तो, माँ तो कटैया कट जाई। चलो, ज्यादा बकबका ना, नानी ना बाहर चलो, काटो अपन हमारे खेत में काटे आए हैं, चोरी करे आए हैं। चोरी करे आए ना, बात करत हो, खेत वो तारी मने खरियानो के खेत हुआ। समझ में आवा? काटो। बकबकाओ ना, ठीक है? घास काटे आए हैं, मजाक करे आए हो भाई। ये जानी कहाँ चल दिया भैया, मूड खराब करे हुआ। देखा तो हुआ। अरे, कौन गाना गाना भुलवाई दी यार, हम तो मूड खराब करता है, इतना गनवा गाया करो तो ना सही करा था कमवा। का बताई, मूड खराब कर देते खाली हमार। हैं? का बताई? हो, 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 का बताई? अरे बप्पा, हमार मरबो करिए ना। केतना मजा कि कब्बे ना आया ना घास काटे। अभी एको बोझा घास ना काट पाए। क्या नहीं कहाँ से आई जात है? हो, घसिए पूरा उठा ले जात है। हमें तो लागत है जैसे केतना मजा आवेला। ए, डिस्टर्ब ना कर रे। हाँ, यहाँ है। बकबकाना, ये गाना हमरे उना डाल बंद था, ठीक है? बप्पा हमार मारी डरिया, सुबेरे रहा ना घास काटे, अभी एको बोझली घास ना काट। बकबकाओ ना, ठीक है? ज्यादा हुआ। अब यार तार बहुत हो गया था, मामा दिमाग हमारा खराब हो जात है। ए! काटे देबे कि भाग जाए यार, मूड खराब करत ही। खाली बहुत दिमाग खराब है, समझ में आवा? का दिमाग खराब होता? ना काटी भाग जाई, का भाई चाहत हो? इस जब से घसिया काट काट रखी तो क्या ले जाता है? अरे यार, हम तोर घसिया ले जाई थे रे, हम ये पैसा हाँ, मौज, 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 ला जाबो। मूड ना खराब करो ना, हाथी वैसे तो ये दे कट गया, कट जाई। ये हमरे पास हथियार रखा है, समझ में आवा? मूड नहीं ज्यादा खराब। आयो भाई। खाली फोकट में जा, वहाँ जा कर, भाग, भाग, वहाँ से भाग, भाग। तो भाई, ये मैं घसिया काट रखी था। कहे ना, कहे ना, ये भाग जा, काट दे, भाग। भाई। मूड ना खराब कर खाली फोकट में, वहाँ से भाग। हाथी का दे लिया, मेहनत करे, काहो ना करो, घास चोरावा था। मेहनत करे, हाँ। कैसे भर गवा है, हाँ। कटोरवा। वैसे भर गए खाली फोकट में, बतावत ही। सुबेरे से मारा जाए था, अभी एको बोझ घास ना गवा। भर जा काट, चिल्लाना ज्यादा। मूड ना, भाग, भाग। ए, ज्यादा ना बोले, समझ में आवा? हम ही भाग जाए यार, मूड खराब करत है, हरियाणा लगे काटी। हैं? हाँ, क्या ने कहाँ से घासियो ना काटे दिया था, उतारे में से। दूर काटे पर यार, खाली चिल्ला तो मूड खराब करत है, खाली फोकट में ही, हैं? यार, वहाँ बहुत चोरा चोरा घास ले जात है, काटे घास काटी था, मेहनत करी थी, क्या नहीं कहाँ से आ जात है। ये हमारे पूरा 2 बीघा घास काट डाले, अभी एको बोझा नहीं हुआ है। बक, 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 खाली, ये का कही भाई, मूड खाली खराब करत है। अरे केतना में ए! काम बताई। अब का बे रे? ई घसिया काहे उठा ले जाती बे? सब काट काट रखी था, इतना घास रखे ना। मूड ये खराब ना करे रे, घसिया मुँह कर तो हियाँ हम कहें तोर घसिया कहाँ के बारे? ए, मार के बस ले जाबे। खराब कर। खाली फोकट में यहाँ। ठीक है, बहुत पूरा घसिया तो मत दे, दे घास, दे, दे। घसिया हमार, घसिया हमार ज्यादा ना करो, ठीक है? घसिया घसिया कौन? घसिया कौन? ए, घसिया दे तो छुपाई मार कर। यहाँ घास हम काटन में। घसिया मार हुआ। चलिए ही बहुत। चलिए वहाँ मूड ना खराब करो। बाप रे, मार डारी, मार डारी।